झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली को मनाऊंगी। मेरे जन्मों के पाप सारे धुल जाएंगे, राम आएंगे। पतोहिया, पतोहिया रे। हाँ सासू अम्मा, बोला। अरे पतोहिया, आज छोटकी से कहि दिया कि अपन रसम असम पूरा कइ लिए, वही के बाद ही काल से अपन वही का खाना वाना मइहाँ लगाइ लिहौ। अच्छा सासू अम्मा, हम जानित रहन कि आज खाना बनावे वाली रसम आए, वहीं गए न कि हम कहन ला भैंसीवा का दूध गारी लई, तो अपन जौन है खीर वीर बनवाई लई। सारे परिवार की काकी वाकी सब जनी आई हैं, पतोह तो सब जनी, तो थोड़ी खीर थोड़े बनी, कम से कम 10 किलो वाले भगवान बनवाए रहन अपना, आधा परिवार अपन जनतुए है कतना परिवार है। काहे से कि कम ना पड़े के चाही, नहीं हमहिन का मनई कही कि जेठनियो कही भी तो बनवाई नहीं खाना। हमार पतोहिया बड़ी समझदार है, कुछ बतावे का जरूरत नहीं, नहीं का। सासू मम्मी, हम आए गए ना, बताओ आज का बनवावे खाना वाना में? अरे बच्ची छोटका, ई का बहिनी, ऐसा न जौन है कि बिना सिंदूर लगाए, बिना बिंदी लगाए ऐसे निखन जाए, हैं? अब बहिन, काली तोहार बारात चली आई रही, आज ऐसा न जौन है कि सादी बोदी धोती पहन ली है, हैं? कम से कम भारी भरकम धोती पहना, नई नवेली दुल्हनी आई हूँ, बिंदी लगाई लिया, सिंदूर लगाई लिया, चार मेहरिया आई हैं हमारे परिवार की, काकी होरी आई हैं, पितिया सास होरी, सब जनी का कही हैं, हैं? हमहिन का कही हैं कि जेठनीवा कौनो सहूरे नहीं बताइसि। अरे जेठानी जी, सिंदूर लगाई लिया बे, धोती वोती का करिया तनी भारी भरकम पहिर के? हाँ, आजकल भारी भरकम को पहिरत है, आजकल तो सिंपल है सोअर सबको पहिरत, खाली किनारी बॉर्डर बना हुए के चाहिए बस। देख लिया सासू अम्मा तुमहिन भाई। हे छोटकी पतोहिया, जौ हमार बड़की पतोहिया कहत वहीं करो। आज तक का यही के माथे से बिंदिया जौन है टीका नहीं, आज तक का मांग टीका छूट है, तो बहिन नई नवेली आई के सिंदूर बिंदी तक का नहीं लगाए, आय? अच्छा ठीक है सासू मम्मी, गुस्सा ना हुआ, बहिन है हम लगाए लई थे जाए। चला पहले जौन है कि सिंदूर लगाई लिया, तिनी के बिंदी जौन है धई लिया, तो तुमका जौन है कि आज खीर तुमसे बनवाई लई चले, सब जनी यही है परिवार की, अब खइहैं पीहैं आए, ठीक है, कौनो कमी ना हुए के चाहिए। गरी मेवा सब हम पहले हन से आनी के धर दीन दुकान से। ठीक है जेठानी दीदी, चलो। यही तना हमार दोनों पतोहिया हिली मिली के अपन घर परिवार अपन संगोहे रहें। हे छोटका हे, अरे छोटका हो। अरे काकी, का है हमारी घोड़ा आए डर तो हम ती जल्दी में है ना। अरे छोटका, ई कुकुर उकुर लइके बहिनी कहाँ चलियो? अरे काकी, कुकुर लइके चलिन वही जौन है कि मोटकी खिया, ओ जौन है वही के नइकी देवरानी जौन है आज खीर बनावे वाली है ना, तो हम कहेन कि कटोरा वटोरा छोट मोट का लइके जाई, एक कुकुर लिहे जाई, कम से कम पाँच छह ठे हमार लड़िका है घर में, उन्हों खातिन बांधी लउबे, हम तब खाई नहीं होबे, ये कुकुरे में यहाँ डराए लउबे खीर। चला बहिनी, फिर यही कुकुरे में लाया है तो थोड़ी हमहू का हमरे घर में निखार के दई दी हम। औ हम पंचे खाई नहीं है, लड़िका बच्चन खातिन ले आवा जाई। हाँ, हम अपने खातिन कुकुर लाइन तो तुमका दई दिया बे हम। अपने लड़िकन बच्चन खातिन व्यवस्था करे खातिन यान के हुआ जौन है निका हम दई दिया बे कुकुर में यहाँ। अरे हमहू चली नहीं तो छोटकी असना हुए, सब हुआ पहले पहुंची गए हुए, सब खाई पी लिए, हम पाछे रह जाई। आज हमरे हस्बैंड आवे तो आज उनसे हम बात कई लई कि हमका जौन है कि जौन है टीचर बने के ती कोर्स कराई दे, थोड़ा थोड़ा पैसा निखार के हम कोचिंग वोचिंग कर लई, लेकिन परमिशन लिए के परी सासू मम्मी से। देखो का कहत घर भरी, बियाहे पहले न पूछ ले, देखो वही वही तब वही ठीक रहते, पहले पूछे नहीं ना। अब देखो ई पंचे जौन है कि जाए दियात कोचिंग वोचिंग करे कि नहीं। अरे सीमा डार्लिंग, कैसे बैठी हो? अरे कुछ नहीं, बस यहाँ पे का इंतजार करी तो रहन कि आए नहीं, राती होई गई। बस थोड़ा दोस्त खिया रुकी गए न है, उनका बर्थडे रहा तो हम कहन आज खाना वाना हम ना खाबे, तुम खाए कि नहीं? अरे का कहा तो, ऐसे कैसे हम खाना खाए ले आए? तुम्हारे बिना आए खाना खाए ले आबे? ऐसे कैसे सोचे हो? अच्छा तुमसे एक जरूरी बात करे के रहा, खाना तो हम खाए ले आबे। हाँ बताओ सीमा, कौन बात करे के रहा? केउ कुछ कहे का घर मा? अम्मा कुछ कहिन कि भौजी कुछ कहिन? और कऊ कुछ कहे तो बुरा ना माने, बहुत प्यार करत है हमार घर भर सब जने, घर परिवार के लोग। जौन चीज कहिहैं तुमका समझावन के लिए कहिहैं। नहीं, नहीं, ना तो सासू मम्मी कुछ कहिन, ना तो हमारी जेठानी दीदी कुछ कहिन, वे तो और अच्छी हैं। बस ये हमका एक बात करे के रही। अब तुम तो जनतवे ही हो कि हम ग्रेजुएशन कंप्लीट करे हैं, हमका जौन है आगे टीचर का कोर्स करे के रहा है, हमका टीचर बने के सपना है, तो ना होते तो हम जानी थे तुम्हारा तनी तनख्वाह नहीं ना, लेकिन थोड़ा थोड़ा अगर हमका फीस भर देवा करियो, थोड़ा घर में कम देवा करियो खर्चा पानी, तो फीस भर देवा करियो, तो हम जाए के जौन है कि कोर्स कर लई, लेकिन सासू मम्मी से आपका बात करे के पड़ी। अरे यार, कोर्स यार, जतनी तनख्वाह मिलत अपन खर्चा निकाल के हम सब अम्मा के हाथे में पकड़ाए देइत है। और जौन है कि भैया, जत्ता भैया कमात सब अम्मा के हाथे में पकड़ावत है। घर का खर्चा कुल अम्मा चलौती हैं। लेकिन वही मा से अगर तुम्हें पढ़ाई में पैसा लागी तो फिर अम्मा से बतावे के परी, और देखो अम्मा परमिशन देती कि नहीं देती पढ़ाई के। हमरी तरफ से तो हाँ है, राजी हैं, हम तो राजी हैं, जाओ पढ़ो लिखो अपन, जौन टीचर बनिहो, यही से अच्छी का बात है। लेकिन अम्मा जौन कहिहैं ई घर मा वहै होई। अच्छा तो बात कर लिहो ना अपनी अम्मा सुबेरे, नहीं हम सासू मम्मी से बात कर लियाबे। यार तुमहिन बात कर लियो, हमरे तो लागत डेर, काहे से कि अब हम नहीं कह सकी, तुमहिन कहो, होइ सकत तुम्हें कहे से मान जाए। बड़की भौजी कबो नहीं पढ़िन लिखिन आगे, जब से आई जौन नैहरे में पढ़ लिहिन, पढ़ लिहिन। अरे पढ़े का नहीं ना, बस कोर्स करे का है, और जौन है कि का पता निकरिन जाई। हमार टीचर बने के शुरू से सपना, बहुत मन लागत है। बस 21 साल का हमार कोर्स है, बस वही के बाद हम बन जाबे तो जत्ता तनख्वाह सैलरी मिला करी सब सासू अम्मा का हम अदा कर दियाबे, जत्ता पैसा हमरे ऊपर लगावत जइहो तुम पंचे। चलो अच्छा ठीक है, सो जात जाओ, सुबेरे फिर ये विषय में यहाँ अम्मा के सामने बात होई। अगर वो हाँ करती हैं तो हमका कोनो दिक्कत नहीं। अच्छा चलो ठीक है, फिर सुबेरे बात करो। लई लिया गुरु नाम सबेरे उठी, लई लिया गुरु नाम सबेरे उठी। देखो सुबेर होइगा, हमारी दोनों पतोहिया अबे उठी नहीं, ना तो बेटवा उठे। पतोहिया रे! सासू मम्मी गुड मॉर्निंग। ई गुड वुड मॉर्निंग वार्निंग हमका नहीं आवत बहिनी कहे। राम राम कहवा करो, हमरे गाँव देश में यहाँ सब रामे राम कहत ही। राम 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 का नाम लिए से बहुत अच्छा होत है। अच्छा ठीक है सासू मम्मी, राम राम। राम राम पतोहिया। अम्मा उठी गए? का देखात बेटवा, अम्मा बैठी कि अम्मा का भूत बैठा? अम्मा मजाक कर लिया था। ये अम्मा कुछ बात करे के रही। हाँ बतौती नहीं बेटवा। तुमहिन कहो ना सीमा। सासू मम्मी बात तो हमहिन का करे के रही। ठीक है, बात वो कर रहा, फिर बात तुमका करे, कुछ कहानी समझ में नहीं आई रही। सासू मम्मी, हम जौन है कि टीचर का कोर्स करे के चाहित है, और कुछ पैसा लागी, इनके जितनी सैलरी मिलत है, आधी सैलरी हमरे कोर्स में जाई, और हमका बाहर निकल के कोर्स करे के पड़ी, हम टीचर बन जाबे, जब हमार सैलरी मिली तो हम सब अदा कर देबे, आप अगर परमिशन दियो तो। हरिया पतोहिया, हैं? ई कैसे समझ लिया कि ससुरिया मा आइके जौन है कि तोई का ओआरस कोआरस करावा जाई, हैं? घर में बैठो, तोर जेठानी देखती नहीं, दुनिया भर का धंधा पाले है, हैं? 5-5, 10-10 जौन है हरहा, हमरे पाँच ठे भैंसी, पाँच ठे गैया है, वका अकेले करी सब काम धंधा। देख लिया सीमा, यही खातिर हम कहित रहन। अरे सासू मम्मी, आप टेंशन काहे लेते हैं? हम सारा घर का काम खत्म करवाए के जेठानी दीदी के साथ तब जावा करबे अपने कोचिंग पे। हाँ, जौन है कि आप टेंशन ना लियो, ये हमार देवरानी जेठानी के बीच का मामला है। अरे सासू अम्मा, जाए दिया, कौनो बात नहीं ना। पढ़ाई लिखाई खातिर ना मना करे के चाहिए। अब हम तो अतना पढ़े लिखे रहेन नहीं ना भाई, हाँ ही पास रहेन, तब हाँ ही पास के आगे हम का करी? अब ई कम से कम एमए बीए पास हैं तो इनका कराई दियो कोर्स। रहि गए काम धंधा के बात तो अपन सुबेरे जब तक रहिहैं करवाई लियावा करिहैं, संझा कहिहैं अपन आवा करिहैं तो फिर करवाई लियावा करिहैं, दिन में हम कर लियावा करबे पूरा काम धंधा। टेंशन ना ले सासू अम्मा, काम धंधा के हम सब करवाई लियाबे। Thank you जेठानी दीदी। चलो ठीक, अगर बड़की पतोहिया हमार राजी है, त जाओ, वाचिंग क्वाचिंग जौन करे को आरस क्वारस करब जाए, लेकिन ध्यान रहे, संझा का आइके खाना पीना बनवाए, ई नहीं कि दिन भर वाचिंग क्वाचिंग करो, फिर दिन भर हमार पतोहिया बड़की काम करे, फिर संझा कहिया सब करे। काम धंधा में कौनो फी ना लागे के चाहिए, करो आरस क्वारस। अम्मा री कहित रहन कि तनख्वाह में आधी तनख्वाह मिल पाई, आधी तो एके कोर्स का ट्यूशन का जौन है कि फीस जाई। चल कौनो बात नहीं ना, कम से कम नौकरी वोकरी पाई जाई तो अदा कर दई अपन एक्कई तनख्वाह में यहाँ। अरे सासू मम्मी, आप टेंशन ना लियो, नौकरी पाई जाबे तो जौन है कि अपन घर एकदम महल बन जाई। Thank you जेठानी दीदी, आप इतना सपोर्ट करे के लिए आपका। चलो अच्छा, फिर एडमिशन कब करावे के कोचिंग में? ए जी, हम सब बात बतकही कर ली ना, हम जा रहे हैं खुदे एडमिशन कराए लेबे, आप पैसा दे दियो बस। आपका भी बहुत बहुत धन्यवाद। चलो फिर एडमिशन कराए आओ चले। चलो अच्छा, आप चल रहे हो तो चलो, आपका यही बहाने कोचिंगो देख लिया हो। कोर्स करे चली। सासू मम्मी, आशीर्वाद दिया कि तुम्हार पतोहिया जौन है कि मास्टराइन बन के देखावई। हाँ रे पतोहिया, ले आशीर्वाद। आउ दई, ले दोनों हाथन से दई दीना आशीर्वाद। ठीक है सासू मम्मी, बहुत बहुत धन्यवाद। कुछ दिन बाद। मोबाइल बिना मनवा, मोबाइल बिना मनवा ना लागई राजा, मोबाइल बिना मनवा ना लागई राजा, सासु बिना लागई, ससुरा बिना लागई, सासु बिना लागई, ससुरा बिना लागई, हाँ, ननद बिना मनवा, ननद बिना मनवा ना लागई राजा, ननद बिना मनवा, ननद बिना मनवा ना लागई राजा, मोबाइल बिना मनवा ना लागई राजा, मोबाइल बिना मनवा ना लागई राजा। अरे देवरानी जी, अरे नौकरी पाई गई, जौन है कि स्कूल के टीचर होई गई, महटराइन बनी गई, लेकिन ई सलवार सूट काहे पहिरे हो? ई तुम्हार जौन है ससुराल आए, और साड़ी पहिरे के हमरे घर परिवार में रिवाज है। नौकरी कर रही तो का भा, साड़ी वाड़ी पहिरा नहीं बहिन, सासू मम्मी तुम्हरी देख लिया है तो बहिन गुस्सइहैं। अरे जेठानी जी, अरे जब हम नौकरी नहीं पाए रहेन तब साड़ी वाड़ी पहिरित रहेन। अब हुआँ हमरे जितनी प्रिंसिपल हैं और स्कूल के मैडम हैं, सब लोग जौन है कि सूट पहिर के होती हैं और जींस टॉप पहिर के होती हैं। हम का जौन है साड़ी पहिर के जाई तो सूटो नहीं पहन सकी, सूट तो कम से कम डार सकी, तो इमा कौन बुराई है? फुल बाजू का सूट सिलवाए हैं न, और सासू मम्मी का कहिहैं? कुछ ना कहिहैं। पतोहिया, ए महत्तराइन पतोहिया, तोही का बोलाइत है। जी सासू मम्मी। सासू मम्मी की नानी, हैं? हमरे घर परिवार में यहाँ आज तक का केहू सूट वूट नहीं पहिना, सलवार, ई सब का यहाँ ड्रामा करे हैं? मानित कि सरकारी नौकरी पाई गए, स्कूल के महत्तराइन बनी गए, लेकिन इका मतलब ई ना है कि सूट सलवार पहिर, साड़ी वाड़ी पहिर के जावा करो, तनी कायदा कानून से। नौकरी करे के नहीं मिनहा करेन, ना पढ़ाई लिखाई के मिनहा करेन, लेकिन कायदा कानून खातिर मिनहा करबै। कायदे कानून से हमरी घर की पतोह आए, हमरी घर की इज्जत ही आए। अरे वही तो सासू अम्मा हमहू कहित रहेन के बहिन सासू अम्मा गुस्सइहैं। हे सासू मम्मी जी, कान खोल के सुन लियो, हमरे स्कूल में यहाँ सब टीचर प्रिंसिपल जौन है कि पहिर के होती हैं, सब जौन है कि जींस टॉप, सूट सलवार, अच्छी अच्छी ड्रेसें पहिर के होती हैं। हम का सूट सलवार नहीं पहिर सकित है, हैं? ई का पहिरम का है? हाथ पैर ढके हैं, बंद है, पूरा कमर बंद है, साड़ी तो अच्छा ही है, साड़ी में तो फिर भी पेट खुला रहत है। देखा तो कैसे जबान लड़ावत है। जब तक नौकरी नहीं पाइस रहे, जब तक जबान इनके नहीं निखरत रही, मियाँ मियाँ करत रही। हमरे बेटवा के सब पैसा चूस लीस एक एक, क्वारस क्वारस करे मइहाँ। अब पाई गए, बन गए महत्तराइन, तब इनके जबान निखरी। तुम्हारा बेटा है ही का है? 15,000 रुपया महीना कमाता ही है, है ही का हमारे सामने? कुछ नहीं है हमारे सामने, पैर की धूल भी नहीं है, जीरो है जीरो। हमें तो ये भी बताने में शर्म आती है कि ये हमारा पति है। जा रही हूँ मैं, बाय। आज के बाद मुझे सूट पहनने के लिए मना भी मत करना कोई। हाय रे मारे भगवान, दादा रे दादा, कई बीती का जबान चला देखे रे बड़की। हमार बेटौना जाने कि हमरे बारे में यहाँ कई बीती कहत है कि तो हमें पति कहलावे लाग के नहीं, नहीं के शर्म आवत बतावे में यहाँ कि हमार पति आही। हमार बेटौना बेचारा रात दिन एक कर देस इनका क्वारस क्वारस करावे में यहाँ। अब पाई गई नौकरी, बन गई महत्तराइन, तो ई बीत बतलइहैं। वह तो सासू अम्मा हमहू कही कई बीत कही दीन, हैं? बेचारे हमार देवर राजा एक एक रात दिन एक कर दीन इनका पढ़ावे लिखावे में यहाँ। अरे यार सीमा, एक बात बताओ, इतने दिन से स्कूल में आती हो, हम भी साथ में रहते हैं, अब तो यार कम से कम हम लोग शादी कर लेते हैं। अरे यार, शादी तो कर ले, लेकिन अपने पहले पति से तलाक तो ले ले, हैं? वही तो, वो तो तुम्हारा पति पति कहलाने लायक नहीं, नौकर बराबर नहीं। कहाँ तुम इतनी हाई क्लास स्टैंडर्ड, इतनी हाई क्लास अच्छी नौकरी, और कहाँ वो एक 15,000 की नौकरी करने वाला। अब तो उससे तलाक ले लो और हम तुम शादी कर लेते हैं। वैसे भी हम भी टीचर हैं, तुम भी एक ही स्कूल में पढ़ाएंगे, आराम से जिंदगी कट जाएगी। अरे यार, चाहती तो मैं भी हूँ, लेकिन क्या करूँ? अब देखो, तलाक की बात करूंगी, उसको तो शॉक्ड लगेगा, क्योंकि उसे पता ही नहीं कि मैं आपसे प्यार करती हूँ। कोई बात नहीं, शॉक्ड लगेगा तो लगने दो, आखिर एक ना एक दिन तो मेरे बारे में बताना ही है ना। चलो अच्छा ठीक है, अब मैं घर चलती हूँ, ठीक है ना? मेरी जेठानी है ना मोटी, वो काम करती है अकेले, शाम को थोड़ा हेल्प करवा लेती हूँ उसके साथ। अरे यार, इतने प्यारे प्यारे कोमल कोमल हाथ से काम करती हो, मत किया करो काम वाम, ठीक है? और अपनी इतनी अच्छी जो स्किन है, मत खराब करो। कोई बात नहीं, उसे ही करने दो अपनी जेठानी को, ओके? हाँ, हमारे घर आओगी शादी करके तो हम नौकर लगवा देंगे। हाँ, खाना बनाने का, बर्तन मांजने का, हम दोनों लोग तो वैसे भी जॉब करेंगे। अरे यार, परिवार में रह के थोड़ा बहुत कर लेती हूँ। चलो ठीक है, कोई बात नहीं, लेकिन ज्यादा काम वाम मत किया करो, ठीक है? Thank you Sachin, मेरी इतनी परवाह करने के लिए। अरे यार, मैं परवाह नहीं करूंगा, कोई और करेगा, तुम्हारा वो गंवार पति करेगा। हाँ, मैं तुम्हारा होने वाला हस्बैंड हूँ। चलो अच्छा ठीक है, बाय। कहो तो मैं छोड़ दूं तुम्हारे घर तक? अरे नहीं नहीं, यहीं ठीक है, गांव से बाहर मिल लिया है। और गांव में जाओगे तो जानते हैं परिवार में बहुत सारे लोग हैं, देखेंगे फिर। ठीक है, ओके। कल बढ़िया सा कोई अच्छा सा ड्रेस पहन के आना। क्या ये सूट सलवार पहन लेती हो? थोड़ा जींस टॉप पहरा करो, मॉडर्न बनो। चलो कोशिश करूंगी। ये सूट सलवार पहनने के लिए अलाउड नहीं है। मेरी सास चेंचे चेंचे पिक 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 करती मेरी जेठानी है। अब देखो, जींस टॉप तो बड़ा मुश्किल है। तुम्हारे जब पास आऊंगी शादी करके, तब उसके बाद मैं जींस टॉप पहन लूंगी। अरे यार, मैं तो पहराऊंगा ही। चलो ठीक है। चलो ठीक है, अच्छा अब चलने दो। कई रे पतोहिया, इतनी समय तो छोटकी आइ जात रही स्कूल से पढ़ाई के। हाँ सासू अम्मा, आई तो जाती रही, का पता मार्केट टार्केट करे लागे हुई। अरे तो कम से कम एक फोन करके बतावे के तो चाही, हैं? हमरे घर के लक्ष्मी आई, जिम्मेदारी आई, ज्यादा रात कहिया अंधेरे में अइहैं तो मनई इज्जत बेइज्जती ख्याल है कि नहीं, टोला मोहल्ला का कही, हैं? पढ़ावे जाए के नौकरी करे के परमिशन दे दी ना तो तना उड़े लागी। आवे दिया आज इनका बताई, टेम पर जावा करो, टेम पर आवा करो। आइ गया, अपनी मेहरिया के तई डांट धमक के रखा करो। का भवा री अम्मा? का भवा री? तुमका नहीं देखात कि तोहार मेहरिया रात होई रही, अबे तक का स्कूल से पढ़ाई के नहीं आई? आई? उंझेरे ना आई जात रही। अरे अब आई नहीं जौन है कि छोटकी। नाही देवर राजा, आज तो बड़ी टेम होई गई, अंधेर होई गा। आवे दिया तो आज इनका बताई था। जेरम जेरे टाइम से आ जावा करो, नियट वाला मोहल्ला के मनई हियाँ सब चाचा पित्तिन के का कहिहैं कि पतवाह एकदम आजादी न पाई गए। अरे पढ़ावे जाती, नौकरी करती, लेकिन कायदा कानून से करे के चाही। आई तो गएन, का पकपकात हो सब जने, कपड़ा चेंज करीत रहन कमरा मा। अरे तो टाइम से घरे आ जावा करो, आए। जब रोज 5 बजे स्कूल से आई जातू है, तब आज 8 कैसे बजाई दिहो, हैं? भौजी यहाँ खाना पीना सब बनाई डारिस ही, तुम अबहिन तक का उबाई नहीं भइउ। आखिर कहाँ कौनी मार्केट में जौन है कि घूमतू रहिउ? घूमतू रहिउ? और कौनो काम धंधा नहीं रहत हमरे, घूमब? यही काम बची गा, हैं? जब नहीं तना तुम गंवारन की नाईं घूमा करे, तुम्हरे पास कौनो काम धंधा नहीं रहत, वही तना हमका सोचत हो, हैं? हम घूमबई? हमें पढ़ाई थे, दुनिया भर का जौन है कि टेंशन रहत है, दुनिया भर का रजिस्टरन के काम रहत है, दुनिया भर का जौन है बच्चन के टेंशन लिए के पड़त, तुमका का जानी पड़े, गंवारन की तरह घूमा करत तुम, हमका कहा था? देखो सीमा, ती कायदे कानून से बतलाव वालो, ठीक है ना? तुमका जौन है कि आही मास्टराइन बोले तमीज नहीं कि अपने आदमी से कैसे बात करे के चाही। ओ, अभी के गंवार लोग हमका जौन है तमीज सिखावे चले हैं। बस आजे दो तीन दिन है, वही के बाद हमका ना चाहिए, हम तलाक के पेपर लाए हैं, आ इमा जौन है साइन कर दिए, तुम्हें जैसे गंवारन के साथे हमका नहीं रहे के। हम जाए रहन अपने बॉयफ्रेंड, हमारे स्कूल में है, टीचर हैं, आ जौन हमारे साथे पढ़ावत हैं, हम उनसे प्यार करी तो वी हमसे प्यार करत हैं, आ जौन है कि सब कुछ सब आजादी दिया है, हम उनके साथे बियाह कर लेबे और उन्हन के घर में रहबे जाए, तुम पंचन से हमका कोनो मतलब लेना देना नहीं। अरे ई का कहत रे पतोहिया? अरे सीमा, अरे मानित के छोटी मोटी बात होई जात घर मा, तुमका रोक टोक लगाई दीन जात, कायदा कानून से रहे कहा जात है, इका मतलब थोड़े कि हमसे तलाक ले लिया हो तुम। हमका पहली बात तुम लोगन के साथे रहन का नहीं, ठीक है? हमका जौन है अच्छे से रहे के, अपना खुला आजादी से रहे के, और अपने बॉयफ्रेंड के साथे कि जौन हमें लेवल का है। हमका तो बतावे में शर्म लागत कि तुम हमें पति आहे, तुम 15,000 रुपया पावत हो मजदूरी करके। हमका यहाँ शर्म लागत बतावे में यहाँ। कम से कम एक हमें लेवल के पति तो हमारे रही हस्बैंड कि वी टीचर हमें बराबर सैलरी पावत ही। कम से कम गर्व से तो कही पउबे दूसरे से कि ई हमार जौन है पति आहे। हम तो तुम्हार नावे लिए हम शर्माई थे बतावे में यहाँ कि हमें पति आही, शर्मिंदगी महसूस हुआ था। वाह सीमा वाह, तुमका इतना शर्मिंदगी अब महसूस हुए लागे हमसे, हैं? वही दिन भुलाई गए जब एक एक रुपया रात और दिन इतना मेहनत करी करके जोरी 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 बटोरी के जौन है कि तुमका कोर्स करायन, पढ़ायन, लिखायन आगे, तब जाए के तुम आज टीचर के पद पा हो। हम भूल नहीं गए ना, ठीक है, 2 महीने की तनख्वाह दे चुके हैं, सब अदा हो गए, जितना तुम पढ़ाई का हमें फीस दिए रहे। अब हमका तलाक दियो, साइन करो, हम अपने रास्ते, तुम अपने रास्ते। अरे पतोहिया, ई का कहत है? आय, शादी बियाह कौनो खिलवाड़ समझे हैं? इज्जत, मान, सम्मान, हमार चार मनइन के उठक बैठक हमारे गांव परिवार में ही है। आय, का कहिहैं मनई कि जब नहीं नौकरी पौते पतोहिया जब नहीं कि चली गई छोड़ी के। देखो बुढ़ी, तुम अपनी जगह पे जो कहना हो कहो, हम अपने पति से बात कर रहे हैं, ठीक है? इनसे मुझे तलाक चाहिए, आज के बाद मेरा पति पत्नी का रिश्ता फिर खत्म। वाह देवरानी जी वाह, इतना धोखेबाज निकरी हो, ई नहीं सोचा रहे। हमार देवर बेचारा रात दिन, रात दिन एक करके मजूरी धतूरी कर करके, कर करके तुमका कोरस कराइस, पढ़ाइस लिखाइस, आज का वही के साथे ई सिला दे रही हूँ, तलाक लिए के बात कर रही हो, तुम्हें शर्म तो ना आवत होई? हे पतोहिया, हमरे घर के इज्जत यही लक्ष्मी आही, तोरे हाथ जोड़ित है। नौकरी के तनख्वाह के तोरे लालच नहीं, न एको पैसा दिहिस, लेकिन ई घर का छोड़ के न जा, नहीं तो हमार घर परिवार थू थू करी। का कही हमका पंचन का, यहाँ कही कि इन्हीं पंचन के कौनो कमी जस्ती रही होई, तबहिन पतोहिया छोड़ के भाग गए, दूसर बियाह कइ लिहिस। हमरे घर के इज्जत मान सम्मान बचाए ले, तोरे हाथे है। हाँ देवरानी, रुक जा, देख ले सासू अम्मा आज तक का हमरे पंचन के आगे कबो आंसू नहीं बहाइन। हमका तो बड़ा दुख तकलीफ होई रहा सासू अम्मा का रोआवत देख के, देवर जी का रोआवत देख के। हमरे घर के मान सम्मान इज्जत लक्ष्मी हो, अगर चली जइहे तो केहू का कही, हमरे ऊपर आरोप लागी। यह कहिहैं कि जेठनिया से न पटी है, तब इतना छोड़ के चली गई, या तो सास कुछ कहिस, हमरे पंचन के ऊपर मनई आरोप लगाई। देखो, हमका फर्जी बातें नहीं सुने का, हमका ना तुम लोगन के गंवारन के साथे रिश्ता जोड़े का है। हम कहूँ पार्टी में, शादी ब्याह में, स्कूल में बुलाए नहीं सकी तुम लोगन के गंवारन कहिया, ठीक है? हमका शर्मिंदगी महसूस हुआ था। अब पेपर साइन करके रख दीना है, अपन जब है तलाक के, तुम साइन कर दियो, सुनत हुआ तो। परसों हमार शादी, गेस्ट हाउस बुक है, आप लोग भी आ जाए मन करे तो। नाई सीमा, तोहरी हाथ जोड़ित, हमका छोड़ के ना जाओ। हमहू तुमका बहुत प्यार करित, तुमसे बहुत प्यार करित। इतना प्रेम न करित होई तुमका पढ़ाई लिखाई थ्वारे, इतना प्रेम करित तुमसे, तुमका इतना मानित दानित है। तुम्हरे किंचो दया नहीं आवत, हमका छोड़ के ना जाओ सीमा, हमका छोड़ के ना जाओ। हाँ पतोहिया, हमका हमरे बेटवा के दर्द देखा नहीं जात पतोहिया, ना छोड़ के जा हमार घर दुआर। हे देवरानी, आज अपन बड़ी बहिन समझा थोड़ी देर के लिए। अगर तोहरे साथे, तोहरे घर में, तोहरे नैहरे में कोई ही बीत करे, तुम्हरे भाई के साथे, तो तुम्हरे ऊपर का बीते? सोचो है, ना छोड़ के जाओ देवरानी, हमें देवर का ना छोड़ के जाओ, हमार घर परिवार का इज्जत मिट्टी मिल जाई, यही भी छोड़ के जइहा तो। जब तुम नौकरी पाए रहे, पूरे गांव भरे में पंचे खुशी मनाए, लड्डू बांटेन, इतना खवाए पियाएन, आज छोड़ के चली जाए तो मनई थू थू करी। ऐसे ना मनई हमरे खियाँ देख के जले लागे जब से तुम्हार नौकरी भई, और मनई थू थू करे लागी। न जाओ बच्ची, तोहरे हाथे में इज्जत है। ए भौजी, भौजी हो, तुमका कुछ भवा तो नहीं ना? देखो, कोई भी तो हमारी भौजी कहियाँ ढकेल के चली गई है। अब केउ एके सामने रोई गिड़गिड़ाई ना, ठीक है? जा तो जाए दियो, जब एका कौनो इज्जत बेइज्जती कौनो ख्याल नहीं तो हमहू पंचन का नहीं ना। जाए, जाए तब ही लग्गेन, ई लग्गेन तलाक के पेपर पर साइन कर दिया। देखा तो मैं बड़की पतोहिया कैसा ढकेल के चली गई है जौन है कि। ए भैया, अब नहीं रखे के इसी मेहरियन का हमका, बहुत गिड़गिड़ाई लीने गवा। हाँ रे अम्मा, हमका कौनो मोह माया नहीं रही गई। अब जाए तो ही लग्गेन तलाक के पेपर पर साइन कर दिया। हे देवर राजा, का करे जात? रुकी जाओ, साइन वाइन ना करियो। नहीं पतोहिया, रोक ना, रोक ना, ये रिश्ता अब ना रुकी, अब नहीं बची सकत ये रिश्ता। जब पतोहिए नहीं चाहत रहा तो जबरदस्ती थोड़े वही का बांध के रखी सका जात है। ई पति पत्नी का ऐसा प्यार का बंधन है कि प्यारे से जौन है पति पत्नी रहा जा सकत है, भी जोर जबरदस्ती से रिश्ता नहीं चलत बहिनी, रहे दियो। देख लिहो बहिनी, देखे भैया बाबू लोग, आजकल यही उतना बहुत होत है। मनई जौन है कि पढ़ावत लिखावत मेहरिया जब थोड़ा पढ़ लिख के नौकरी पाई जाती हैं, सैलरी पावे लगती, तो मनई इनका यहाँ कुछ समझती नहीं, गंवार समझे लगती। फिर उनका शर्म आवे लागत परिचय देब कि हमार हस्बैंड आही। यही तना हुआ था बहिनी। वो एक केस नहीं चला रहा है ज्योति तिवारी वाला, जो ज्योति वाला, एसडीएम वाला, वहाँ केस समझो। हमें जौन है कि अपर्णा बहिनी जौन कहिन ना है कि इ पर वीडियो बनाओ, तो यही खातिर बनाओ जरूरी रहा है। आप लोगन का बाकी यह वीडियो कैसी लगी? अक्सर इतना गांव समाज में होत है, जबकि इतना ना करे के चाहिए। एक आदमी इतने मेहनत से, मंजूरी से पढ़ावत है, लिखावत है, और पत्नी का यहाँ समझे के चाहिए कि वहू के मेहनत मंजूरी लगी, सब कुछ लगा, लेकिन ठोकर मार के चल रही हैं। अब पैसा के आगे उनका जौन है रिश्ते नाते परिवार कुछ नहीं देखात। इतना हम पंचे जबकि प्रेम भाव सब कुछ करेन, कौनो चीज के कमी नहीं दीना कबो। इतना हम जेठानी वाला अच्छा सा रिश्ता निभाएन बड़ी बहिन बन के। बाकी आप लोगन का ये वीडियो कैसी लगी बहिनी होरी, जरूर कमेंट करके बताओ। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जो नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए तो प्लीज हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि चैनल का जरूर सब्सक्राइब कर लिए और लाइक कर दिए, प्यारे प्यारे कमेंट में अपन अपन राय जरूर दिए और अपने नानी नाना, चाची चाचा, दादी दादा, मौसी मौसा, बुआ फूफा सबके यहाँ शेयर कर दिन करें वीडियो, ताकि सब लोगन गांव समाज में यहाँ ऐसी ऐसी संदेश पहुँच सकें। बाकी तब तक के लिए नेक्स्ट वीडियो में मिलते हैं बहिनी भैया बाबू लोग, दिया जाए इजाजत। तब तक के लिए राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।